ओकर दहिजरुक नाती खियावत रहा के थबरे में, मेहररुआ हियाँ हेरे आए बाटे। अब हमरा गुस्सा लागत है, जान सकता है। तू उल्टा बोल दिया। एका हियाँ मेहररुआ। का करे न बोले? भरोसा जी रहा। ना जा, निकाल के लावा, तनी खवा दे। देखी, अपने हाथे से खवाओ तो नीक लागत है। मतलब? दूसरे के हाथे से खाना, नून नून कम पड़ा रहा, तब लागत कि बहुत अच्छी बनी है। सही रहे कि ना? सब केहू मिला हमरे मेहरारू भगाओ। क्यों भगाए? का करते भाग गए यहाँ यार? का जनी कहाँ गए, उनहु का कही, का न कही। हम सोचे सबेरे जल्दी चले चलो, हमका और काम है। इनके पता ही ना, ना। सबेरे उठेन, बरस केहेन, चाय पेन, का जनी कौन निकरेन। कहाँ चला गया? हाँ? कहाँ चला गए का? हमार देखा भाई, सबेरे सबेरे आदत गया घूमे टहरे के, चला गए हम तहीं घूमे टहरे। और कहाँ गए? दिखात ना। बाटेन तो ही निमिया एक तरह बैठा, हाँ, खड़िया लइके तो इनका तो लखत हाँ होए। अब ले, हमका पता ही नहीं कहाँ तो बैठा, सबेरे कहाँ लखत हाँ, उनका भी और काम है। रुका, हम मिलते हैं उनसे। हाँ, जा मिल लिया, जाई देखी तो। कहाँ चला गया है? यहू ना है ना। कहाँ बताएन हमका? बहरवा में बाटेन का? ए, हियाँ बैठा है आए के। कस हो? यार, हम कब से तोहका लखत ही यार, आ तू कहाँ चला गए रहा? साढ़ू बा जानता है, हमार आदत क्या, सबेरे उठी थे, हाँ। तो हम 1.5-2 किलोमीटर चला जाइत पैदल टहरे। हाँ? और जब तक हम टहर ना ली, तब तक हमका चैन ना मिलता। और तू कहाँ रहे का बतावा? तो हमसे पूछे होते ठेका कहाँ है, तू ठेका हेरत हेरत भटकत हा, हिये ठेका नजदीके ना है। ठेका नाही। हमका जिन बतावा यार, तू काल जोन ते संझा उठे हा तो हम कहे कि खइये पिए आराम से बातचीत करत, तो तू फिर गया लगा के आ गया, हमारे आपन बूशर्ट पैंट सब नास कइ के धइ देहा लोट पोट के। अरे यार, भले केतनो टेंशन रहा, इतना ना पिए के चाही कि बेहिसाब होइ जाए। ई तो कहा हमार पैंट पड़ा रहा है 3-4 साल पहिले का, तो ओका जन तोहरे होइ गया है। साढ़ू भाई, हमका एक चीज तू बता, सही सही, हमरे मेहरारू सही सही आए हैं कि नहीं आए हैं? बता दे हमका साफ साफ। काल तू होश में हइये ना, तोका हम का बताई, गए हाँ, उनके एक ही सडुआइन किया। फोन कीन है तो अच्छा, तो हमरे खिया आउबे ना आए भाई भैया, वहीं डायरेक्ट जोन ते चली गई ही वो। वो तो हम, उहे तू हमरे खिया कितनी कितनी बात उल्टा सीधा बोल्या है यार। बाबू हमरे रहे, हमरे बाबू कहत हा साढ़ू भाई, साढ़ू भाई। हम? नहीं हम। ना, ऐसा हम ना वो आज सबेरन से जौन आटे गायब हाँ। कहत है इनका लिया चला जाओ उनके हाँ, जात ही। वो आज हमरे बाबू सबेरन से चला गए, कहे न जब भेर अइहें हम ना रहबे हियाँ। ना भाई। अरे का हम हुए ना वैसे लिया गया, नहीं पी पाए ले हुए अरे ना इतना हम ना पियाऊ कहीं। तुम सब अब काल से देखा नहीं पी के मार एकदम डम महा। कितना हमरे गाँव के मनई मार मेला लाग रहा, कहाँ के हैं? सब ये कहाँ तोहरे बिट्टी के हो तो गाँव बहुत देखा भाई, हम एक चीज जानी थे, अगर मेहरारू ओहरारू अपने मन खोज जाए ना, हम जानत है जान ला कि टेंशन होइ गया रहा, हाँ। हम सब समझी था। अब तू ही बतावा, हम तोहार लेकिन नाम बहुत लेत ही, काहे, हमका ये बता दे बस। साथ ही हमरे बड़के जीजा बहुत कमात हैं। अच्छा, ये बताओ, मान ला हम सरकारी नौकरी नहीं पाई, मान ले थोड़ी देर के हम दिहाड़ी कह के 400 रुपये कमाते, हमें कौन बुराई है, तू ही बता दे हमका। बुराई कुछ ना, देखा तोका बतावत है। हाँ, हमार कमाई देखा, उनहु का हम समझाउब। दूसरी बात का है, हमहू का सरकारी नौकरी करता ही, लेकिन काम भाई हम जोन हम उकर इतना एक काम उकर से दूसरा काम, दूसरा काम नहीं, तीसरा काम हम आपन ना, पहिल बात तो हमरे बुढ़ऊ के यहाँ रुपये पुरान अबे, उहे आए बहुत उड़ता नहीं है, कितना कमात रहे ने। ओ आज का रहा नहीं है, तो बुढ़ऊ लेकिन सर्विस रही ना। अच्छा, हाँ, तब पेंशन तो पौता का है हर महीना। और आप बात समझ में आई है, साढ़ू भाई, आप बात एकदम हमरे समझ में आ चुकी है। अरे यार, भीख मारत जोन हम कहाँ तू हमरे इंसान आ, कुल देश परदेश हम खुदे ना जोन पहले घर दुआर हमरे बुढ़ऊ बनाए ना है सब, बनवा के बा ना, ये पेटन खाए के है। बाबू हमरे कलकत्ता में रहत रहन ना। ओ, तब तो पेंशनियो हचक के आवत होए, कम से कम 40-50 हजार से कम ना होए। है बा जिंदा है पूरा। 45, हाँ, 45। अधिरौना बहुत देत हन हमरे बुढ़ऊ के। बाबू चला जा, अबे तो तोहार नाम गुण गौतिन यहाँ हो। नहीं। अब देखा भाई, हमरे घर में देखते हैं। ओए काहे बरे तोको बताई। हाँ। हमार बियाह भा तो वो हम जानत ही 5-6 साल का रही, 6-7 साल का, 7-8 साल का रही हुई है। आए, तब से आवत जात जौन आटे, आवत जात अही। तेसी जौन आटे, अब गदेला रहबे भई। खुश या और ऐसी कौनो बात ना है ना। जानते तब तोहार नाम खूब लेती। हाँ। अरे भाई, कपड़ा लत्ता यार, हाँ। ये हम सब जानत अरे, तो हम कहते बड़वार जीजा हैं, कितना पैसा उनके बियाह में खर्चा करे, यहाँ चीजों बरन देवी नहीं जानत, बताओ। एक मारा और बाकी ना, अच्छा, हुआँ गए यहाँ, उहे हम कहे यार, तू आए हियाँ हमका रोबात हा, हियाँ आइन ना, आइन ना, आ होती त घर छोड़ के चली जाती। भाई, बताओ तो एक दिन पहिले जौन अटे, यह कहत वह लिया गया जौन दिन, हाँ। हाँ, एक दिन पहिले जौन का कहत यहाँ, हमरे जीजा खान तू नाही ना, हमरे जीजा जितना कमात हैं तू नाही। अरे भाई, केउ केउ दे न दे, सीधी सी बात है भैया, सब आपन थोड़े में गुजारो। चला ठीक है, एक काम करा। समझा समझा के, हाँ। एक काम करा। हाँ। आज हम निकलब तोका बताए तही, और ना तो हम बताओ तो काम पर हम पहुँच जाई, ज्यादा ठीक है। और ना तो हमका काम पर से वो निकालू दे। चला हुआँ चलता ही। हाँ, एक काम कर, तैयार हुई जा। हाँ, हम तैयार होता ही। चला फिर जा जल्दी। आपन गड़िया तहीं देख। हाँ, तो गड़िया तो लहिन चलब ना, गड़िया का बा? हाँ, जा तैयार हो के हम बैठा अबे, का कहा थी, पिछले नवरत्न जौन ते निकरवाए, या ये नवरातम आ गया, साल में होए। बाबू को हम कहे जौन ते अब का हुआ, हम सब टूटे साइकिल में ना ढंग से चल पावत है। अरे ठीक है बेटे यार। पाली इतने बहुत है सारे। चला ठीक है, सब दिन आवत है। हाँ। जाए कपड़ा पहन जा ली। पहन के आओ, जल्दी आओ, निकल चला जाए। बतावा। हाँ, तो हमरिन खाए रहो, हम तो जानत रहे कमात हैं, बाप के धने लक्ष्मी नारायण भा हैं। अब के मिले दिन का हम बताई, हम सारा धन अपने बुढ़ऊ के तिजोरी में जान ले उड़त है और कुछ नहीं। हम तो सोचे कि अच्छा कमात हुइहैं, ए मौत गए ताल, हाँ, बैठे बैठे खात हैं बपो कमाइए। हाँ, बतावत हैं। अम्मा। का? जात ही धनवा के मेड़वा छोल देई। ओस तो बहुत घास छोलिन आवत रहिन ही, डांटे के पड़त रहा। और अब केहू आवत नहीं ना कि छोल ले धाने के मेड़, हमका छोले के ना होई। तो के करे खानवा पीनवा? आहा, तो छोटकी बहिनिया हमार। अच्छा, अब प्रताप कहाँ गए? वहीं बाटेन घर में हो वहाँ। का करता है वो घर में? अरे वैसे बोलत बतलात हैं और का करता हैं। जब से आए तोहार बहिन, तब से ही घर में घुसुरा रहा था, घुसुरा रहा था, नहीं बहरे ना। ओस कही कि भैया ही चला जा, तो लौटवा ना करे। आया वही घर ना छोड़त हैं। का अम्मा तू बिना मतलब का सढ़ुआए नहीं रचे, बोलत बतलात हैं तो का नोच लेत हैं? तोहू का नीक लागत है? नीक ना लागत है, अब दुइ दिन के आए हैं, तू और बिना मतलब के बोलत रहा, तू हम जात ही। जा, जहाँ बिना मतलब के बोली तो जा। अम्मा, खाना बन गया, मिठाई खाबू? नहीं, अब ना खाबे, तू सही रहा, जैसे गाँव घूम आई तो आई तो खाबू। दीदी कहाँ गई? गाय घासी का मेड़ छोले। ठीक है। हाँ, जा कर। क्या बैठी यहाँ, कहाँ भाग गई? और कैसे भाग गए? का उबे न करी का, माई खाना पूछे आए रहे। अच्छा, हम कहे कहाँ चली गए? कहाँ जाबे हम? यही, यही। खनवा खाया? आज जब देबू तब खाब, कि ऐसे खा ले। अरे तो हुक देख परे, बना के रखे निखार के खाए ला अपन। अरे सब दिन अपने हथवा से खाए, खवा दे। अच्छा तो हम चली खियाई अब। बहुत मजाक करत है तू, सही माने के परे। बना के रखा है, अपन निखार खाए लेकर केहू का आशा भरोसा जे रहा। ना जा निकाल के लावा, तनी खवा दे। देखी अपने हाथे से खवाओ तो नीक लागत। मतलब? दूसरे के हाथे से खाना नून नून कम पड़ा रहा, तब लागत कि बहुत अच्छी बनी है सब्जी। नाहीं, हम ना खियाउब, अपन ले खाई ले बोलत हैं। उनका चली खियाई। अरे केहू वहाँ ना, केहू कुछ न कहे, सब गयन जे का चिल्लाए के रहा। मतलब केहू बा ना तो का करी अब? इहे सब देखा जात है आपस में। हम नाहीं देखे। चला निखार देते खाए ला। हाँ, चला। चला। ऐसे आराम से कह देवा करा, नंगा जात हो बिना मतलब। तैयार हो गया? हाँ, जात है। जा, जल्दी लौट गया जा। हाँ, ठीक है, वहाँ इनका समझा दे बनहू का। हाँ, तो उनहु पहिल बात समझाए दे, अपने घरे रहें। इस तरह ना करे के चाही ना कि चला जाए बिना बताए, आदमी हेरे परेशान होए। बताए गए होते, उनका बिगड़्या। और का? अपने मन के घूमत यहाँ, जहाँ देखा तहाँ चली जाती। अब वहीं तुहिन चली जात, हमरे न गुस्सा लागे, केहू भी होए। का तू तो रहे न देबे घर ही न। हाँ, तो सीधी सी बात यह है। वो तो कहा तही। जा। तुम कहन गाड़िया लेहे चले। हाँ, तो लेहे जा। ठीक है। लेकिन तुहीं चलाया, उनका जिन दे चलावे के। उनका कथा बरे हम देब। चला ठीक है। हाँ, जा। भैया, आ जाती कम, बस 2 घंटा के इंतजार करा बस। काम कौनो कीमत काम छूटे के नहीं चाहिए। चला यार। ठीक है, ठीक है भैया, ससुरारी आए है, जान लिया। ससुरारी आया है, सढ़ुआने। अरे, वो सढ़ुआने। ठीक है, रखा, रखा, रखा। दिमगवा डिस्टर्ब हो गया है। साढ़ू भा जानता है, कामे पर से फोन आई रहन है। चलो ठीक है, बैठा यार। चलता है? हाँ, अब का कथा बनी आए? चला। चला, तुहिन बतन्नी पार लगउबे, हम जान। अरे, अब हम उनका आज कायदे समझाउ देब, इहो जान ले। ई सब कौन सहूर है, तू बिना बताए चली आवत, तुझे हमन कहत है। चला। हाँ? बहुत गर्म, अब के आ? हाँ। हाँ। अरे तो यार, कल्है बतावे के चाही ना। चला ठीक। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। रोज रोज ई सब ठीक ना लागत है यार, जानता है? खराब लागत है कि? और का? हमरो पास इतना समय ना है ना। चला जल्दी, फोन आ रहा, गजब, गजब। आवा, अभिये दे देते हैं इनका, पड़ोसी के दे देंगे इन्हें वैसे। सही रहे कि ना? वैसे एक बात जान लिया। हाँ। आज इनका हम ये समझा देब ना, तो दोबारा कतो गोड़ न उठाइए, यो बता दे। चला ठीक है, चला पहुँच, चला जल्दी। भगवानों के बहुत कला है। बतावा, हमार मूड़ फूट जात है, 1 घंटा से हम घामे में निराए और पहुँचते गाँव में बदरी हुई गई। जाए दे, अब जाबे फिर आने दी। बिट्टी, ए बिट्टी, अरे का जनी कहाँ गइन? छोटकऊ, ए छोटकऊ, सौता पर गया, न जनी कहाँ गया है, कहाँ ना, कुल ताला केवाड़ा बंद है, का बताई। अब बूढ़ो हमरे का जनी कहाँ गए हैं, ओस कहिए हमार गोड़ पिरात, गोड़ पिरात है। जाई देखी केउ किहाँ बैठी त नहीं यहाँ। बतावा ले, ना गाँव में जाए तो पता न लागे, ओका बेचारी के खाए के ना देती हैं। अब का मेहरारू ने तनी सरजनहर भए यहाँ। आई बिटिया पतोह बिना खाए के यहीं। लेकिन यार, तू एक गलती किहा है। बतावा। तोका हम जब कहे कि प्याज इन, तो तू का करे यार? पीला कहा जाता है, हम हाजमोला खाए, हाजमोला ले, समझे कि नाहीं? साढ़ू, तू जानत नाहीं ना। का जानत ना ना भाई, चल के उहाँ नाटक करबे, उहे जौन बनत काम उहो बिगड़ जाए। तू साढ़ू हमारे है कि नहीं, पहले बता दे हमका, हाँ है का ना? गाँव वाले के साढ़ू है यार, तोरे ही चला यार। चला। हमारा मूड खराब कर देते यार। जानत ना, बिना पे बोल ना पाऊँ मैं। लिया खनवा निसार। ए प्रताप, तोहार सढ़ुआइनिया कहाँ गए? केउ सुनतै ना है ना, के का बताई, केउ जन है ही ना। कहाँ चली गऊ माई? अरे तू तो गए घास उल्टे, हम गाँव में चली गए, अब खाए के गोहरावत आई, केउ सुनतै ना है, केवाड़ा बंद बा। केउ ना है ना घर में, ये चाभी गए पड़ोसिन खिया से पाए, वो दिन कहिन कि तोरे देवरऊ दइ के गएन कतऊ। कहाँ गएन? अब एका हम नहीं जानित कहाँ गएन, कहाँ नहीं। मार घाम लागत रहा, निरावे गए, हम चली आई ही। भले केहू तउआन तो रहू जात है, मेड़ छोले। का करी, अब दुनिया घसिए होइ गए हैं। पहले उन्हन को पता करा कहाँ, हाँ। अरे, यहीं कतौ गा होइहैं, कहाँ है, मुँह पता करी जाई कहाँ, हम कतौ ना जाबे। अबे खुदे हम थहाई के आवत ही खेते से। ई है यार, एक गलती तू कइ देहा, ई अच्छा ना। देखे, संभाल के बैठे यार, लड़बड़ावत हा खूब। साढ़ू, पहुँचे कि ना हो, पहले बताओ। अरे यार, पहुँचे वाला ही यार, ये तोहार निपोरा। चला, हमका खाना निसारा, हम खाई। चला। होइहैं, कतौ होइहैं। अब यहीं है, जहाँ होइहैं। लेकिन हुआँ बोल्या त कायदे से बोल्या। देखे यार, गिरा जिन। का करे देवलिया पकड़ता है तू? हमका पकड़ ल्या, हमका जोर से पकड़ ल्या, गिरा जिन। अरे यार, यह सब तो है जौन ते नखरा पसंद ना। अरे यार, हम कहत ही तू मनई है, बैठे रहा, बैठे रहा, गाड़ी आगे चलावे जा। क्या यार, संभरा रहा यार, यार रुक जा यार, तू यार गड़ियो गिरा देबे यार। क्यों रे? रुक जा यार, गड़िया खड़ी करे देबे यार। अरे यार, हद कइ देत है। आवा, बैठा। तू दिखात नाइन। सढ़ुआइन, कहो प्रताप। बुलावा हो, जेके हो, बुलावा सामने। आत गई सढ़ुआइन। आज दोनों जने जीजा आइ गया कैसे? अरे अब उ का, हिये आज बाटी ना सढ़ुआइन छोटकई? हाँ बिट्टी आए हैं। आए हैं? हाँ, आए बाटी। हमका एक चीज ही बतावा कि बिना बताए जौन ते चली आवत ही, हैं, कतो भी, एहू बेचारू जौन ते काम धंधा कइके आइन, खाना पीना अकेल कम से कम दुइये परानी यहाँ तो ढंग से जौन ते खाना पीना दुइ परानी अच्छे से प्रेम से रहैं खाएं, अब बिना बताए हमरे खियाँ से गई ही, हैं, तो हुआँ रात भर रही, ओकरे बाद दूसरे दिन हियाँ चली आई, आए दारू पी के हमरे खियाँ काल आई गए, अब हुआँ मार दुनिया के नाटक। ये बताओ, तू चाहत का बा, पहले हमको बताई दिया, हैं? जीजा, अबहिं तो पे यहाँ का, अबहिं सादा यहाँ का? हमका बताई दिया का चाहत क्या, हैं? अरे, बाजार में हुआँ हमका कहे, "रुक जा यार, रुक जा, तई हाजमोला खा ली, काल से बहुत मूड पकड़े है।" और हुआँ गए तो चढ़ा लेन, आए तो मुँह गंधान, हम कहे, "यार, ई सब का बा?" तो? ये सब खेल ज्यादा दिन तक न चले हो, बता देती साढ़ू भाई, हम तोको साफ साफ। अरे यार, बाटी बुलावा, बुलावा उनका। बुलावा, आए लिया ही है, बहुत अरे अब पी खाए के आए, हाँ, भाई, अइहैं ना होई। अइहैं ना? मतलब पे यहाँ ना, गोसात ही पे ही बिना चली आइन ही। रुका। अरे अब कहाँ? जीजा उठा तई खटिवा मुका जी, बड़ा घाम खेल लाओ यार, जहाँ का तो छुपी हुई है। देखा, देखा, ठीक ना लगा, चुप रहा, हंगामा जिन कर। हम बैठा, बैठा, हम बैठा। का जनबे ना भाई के ही। अरे बैठा। बैठ, बताई यार। ए जीजा, कह दे बोल। रोज रोज चुप रहा यार। कौनो ही बात यार। जी, यार, जीजा देखा जात जिन जनवा भाई, अब हमका हमरे डर लागत है भाई, का होए बेइज्जती गाँव होए। बारी बगल मनैया। जान नहीं है, जौन घर उखाड़ नहीं, हम आपको न बैठ के पाएंगे। अरे यार, दूसरे गाँव उल्टा सीधा जिन बोला यार। जीजा, इनका लिया ले जा भाई, अब भाई हमरे बूढ़ा वही निकल बाहर, आज बताई। अरे यार, साढ़ू भैया हाथ जोड़त है, तोका कहत रही एक मारा, हम एक मारा, आए तू यार चढ़ा लिहा। तोका ज्यादा ही नीक लगे ना? ओहो। अरे यार। हाँ, ये तू। हे साढ़ू। हियाँ अल्लाह जिन हमरे घर जानता है कि नहीं? इनका वैसे हमरे देखे गुस्सा लागत, कान का इनका लिया चला आवत है। ना, मनई हमरे भाई तुमको पता चलिए। का हमरे घर बाटी यार, यह बाटी। लक्कू चंद बन दिया तू, हैं? का हमरे घर कटहर पाक रहा, इनका लेके चला आया है, तू ही ना अकेले फोन से बता दे होते हैं। अरे, तो काल तो फोन में कहे रहे बतलानी ही तो। हाँ, तो का करे, इनका लटकाए ना आया है। लटकाए मतलब हमरे खियाँ आए हैं, तो का करी नहीं? तो का हम लोग गदेला लगा है क्या, बताओ, चलिए। साफ साफ हम नहीं बतलाऊं। जीजा, इनका मुंह दबा दे, हमरा गुस्सा लागत है, बस जान ले। यार, हे साढ़ू, चुप रहा तनी बे, हमका ए मुंह लखा यार। करप्शन हो गए। अरे यार, तू उल्टा सीधा जिन बोला भैया, हाथ जोड़ता है यार, दूसरे गाँव हम हुआ है, हमरे गाँव हम संभाल लीन है। अब हियाँ कहाँ गए प्रताप? अरे भाई, पे खाए हैं भाई, क्यों ना आई हैं? कहब तो जीजा बुलावत हैं, आई हैं ना। कौन कहता है कमबख्त पिया हूँ मैं, हैं? अरे यार। एक तो पी लेती ना, फिर कितना पिया है आज, बताओ, आज हम कहीं जाएं। अरे यार, साढ़ू यार। कबो पिया है जो उनके यार पिया नहीं? पी लेती ना, तो इनका करवटिये देखात, सीधे देखाबो ना करत। जा, बोला जा, देख लिए, एक नजर देख लेंगे, कम से कम तब तो इनके बोध हो जाए कि हाँ, बाटी ही। हाँ, सबके अब हम आदत खराब हो गई है। अरे चुप होइहैं तब है तो कुछ समझ में आए हमरे बात। साढ़ू चुप रहा, बुलाओ, चुप रहा। अब बोला जिन। साढ़ू तोका बता देते। अरे यार तू एकदम चुप रहा यार। जा, अच्छा जा। वा तोहरे बूढ़ा तो आवत ही यहाँ। जा, जा, अच्छा जा, देखा हम जात ही। अपने मन को होई है। ए यार। हमरे कमाई में कीड़ा पड़े यार, कमाई। कीड़ा नहीं, बेकार कर, किसान की लागत में आए। के है ना लात हाँ? आवा। का भाई? आवा, हेमू। ओए, मनई नात बात आवत है, पानी पियत है, प्रेम से नहीं बोलत है, बतलात की तोहरी की नाई चिचियात है। सुनबू, अउबू, बैठबू। का बैठी? दुई। तू ही न अकेला होता लाजिम कह दीन बस। सुना, चुप रहा यार। ए, पी ले हैं, तनी के छोटकवा साढ़ू है न मरे। जानता ही। तू यह रकम कान के दुआरे देखतन का आँख कैसन भई बा? हैं? असल में बताई, वो चली आए यहाँ, अब वो नहुक त न चाही बिना बताए चली आवे। ऐसे पी के नाटक करत ही तो का करे? पी के देखा, जब आदमी दोनों परानी में टेंशन रहे तो आदमी उ करबे करे। काल हमरे खियाँ आए हैं, काल के आए हैं। काल आएन हमरे खियाँ, तो पी के आए रहेन हमरे खियाँ। हुआँ से घरे से निकरे न, तो आपन पी पाए के आएन, तो हुआँ हमका उल्टे बाबू हमरे आज सबेरहिन उठते मान का जनी कहाँ चला गया, घरे न आए ना। काल उनका हाथ पकड़ पकड़, "साढ़ू भाई, साढ़ू भाई।" अरे हम कहे, "यार, वही नवहिन हम अही साढ़ू।" इनका बाप है, साढ़ू ना जनाते। कहत ही? कहाँ गई इनके दुल्हन? बुलावा, जहाँ कहीं गई हो, बुलाओ। जाई हेर लियाई। बुलाओ। जा देख लिया, हम तो कहब का, का बहुत है ये लोग के चुपी हो। जीजा बाटी। अरे तो कहाँ तैयार करा लिया जावे। ई सब खराब लागत है। ना घर खोई हो, कुछ नहीं देखा। भैया, साढ़ू, अबे का है? ओए प्रताप का तो लिया गा हाँ। मतलब कहत है कि बस समझ गए हो। का समझ गया? समझ गए। हाँ? सब केहू जितना जने है ना, हाँ। हमें मेहरारू के पीछे सब कुछ पड़ा। अरे यार, चुप रहता यार, पीछे का जाई दे हो। हाँ? जाई दे अब। अब सिर्फ दारू हमारा सहारा रहे। अरे यार, चुप रहा यार, कतो गए होइहैं, बाजार हाट लिया गए होइहैं, आवत होइहैं। जाई दे, कोनो बात बैठे ना का हो। कतो नाक बात के गाहक परदेस गाहा। हाट बाजार घूमे रहे हमका गाहा। ही एक चीज समझ में ना आवत, तू बता दे हमका। हाँ। तोहरो मेहरारू कतो जात है? नाही, मेहरारू तो हमार कतो ना जात। ना जात ना? अरे यार, हम एहमू वही, तू ओहमू बतलात हा। ना जात ना? हाँ, हाँ। तो हमार मेहरारू काहे के जात, पहले बताओ। अरे पियत है, ये भी ना तो है मेहरारू को जात। हम पीते नहीं है भाई, कौन कहा हम पीते हैं? हम पीते ना दारू। का भाई? हम दारू भी हाथ तक ना लगाई। एक तो सोच ये है कि तोहार मेहरारू कतहु ना जात, तू कावा नाटक के है यहाँ? नाटक, नाटक ना करी, तोको बता देते, एक बात सुन ले। कहत ही, एक काम करा, लेट जा, आराम करा इनका, सो जा। तोको हम बता देते ही। चुप करा इनका, चुप करा। अब बहुत हो चुका है नाटक, देखत ही। हम जान गए साढ़ू भाई। का जान गया यार? तू सब केहू वहाँ मिला। हाँ? तोहू मिला है। हाँ। तो हम मेहरारू मिली है। अब प्रतापो मिला है, तोका बता देते हैं। अब मिली, हमार मेहरारू घरे बा यार। हम समझ गए पूरी बात अब। का समझा? हम गरीब आदमी ही ना। अरे यार, हमार साढ़ू। गरीब के संसार में रहब उचित नाइन हो, समझ गए यार, लई जा, कौनो गम ना है ना। चुप रहा यार, तू बिना मतलब जितना जने आ ना, सब केहू मिला हमरे मेहरारू भगावे में। क्यों भगाए, का तो भाग गए हैं यार? जाए जा साढ़ू, तो हमका ले आए चला, हमरे घरे पहुँचे बताई। नहीं तोका तोरे घरे ना पहुँचाऊ। अब मेहरारू अब ना लइ जा हो, बहुत होइ गए। हाँ जीजा, लिया जा, हम तो कहते हैं। एक सब काम गंधा था हमका देखे हो ससुरारी। सड़ुआने आई, कहाँ आई, जो उसको देख के गंधा भी है हो। अरे यार, गंधा गंधात क्यों ना हुए, तो है बोलिए गंधात है। ये है जोन पी ले है यहाँ यार। का भाई, महकी है, का पी के आए यहाँ तो? एक काम करा, रुक जा, तनी बेर इंतजार कैला के जान आवे। एक काम कर, तू लेट जा। जाना भैया, हैं? ऐसन नात बात हमरे क्यों ना आवते? अरे अब क्यों ना आए, अब का करी, अब क्यों रिश्तेदार में रिश्तेदार हाँ ते हम तोको बता देई, चाहे जे क्यों हुआ, तुहूँ अपने दीदी हियाँ भाग भाग जात हो, जौन बोलती है, हैं? हमेशा जात हो। अरे तो यार, बतावा ही है तू बात, आज बता दे हमका तू। ये हमार मेहरारू अरे यार। हमरे नजर के सामने चली जाए, डेली डेली भाग के जाए तो ओका नीक लागे, हमका नीक लागे, तू हमका बताए दे। अरे यार, चुप रहा यार। तू अपने पति को छोड़ के जात रहो, पहले बताओ हमका, हैं? हुआँ चिमटी मारता से बतलाता है। बात करते हो तुम लोग। ए, यहाँ चुप रह तू, तू का जन क्या बोलत हूँ। एक काम कर, तू लेट जा। मारा हम बोलत ना, ना कि जितने बोलाए उतने चढ़े। बोले, सब जानत है जे के सब मिली भगत के, जौन कहे को कह ले हो, सब क्यों मिला अरे यार, साढ़ू, तू तो रोवे लागत है। हमारा घर जाने के लायक है, सब क्यों जानते हैं? अरे तो हाँ, मेहरारू कतो न जाए यार, कतो गाँव ये प्रताप लिया के आई है, कतो के उपकरण आए ना, भाग ना गए यहाँ। ये तो कल ही मेहरारू खान छत एक काम कर, तू लेट जा, बताई, तू लेटा, आराम करा। तू इनका तनी पहुड़ा चुप रहा, तनिक सोवै द्या, तनिक सोइ जइहैं त उतर जाए, तब कुछ हाँ, बात इनके करे, लगे से इनके बगल लगे से हट जा। इनका गोड़ हाथ पकड़ पहुड़ा पड़ता है, मेहरारू का खिया ली। चला, समझू कि ना? जीजा, ए जीजा, ए तरह सोवे के चाही घोड़ा बेच के? कै बजता है? अरे, 3:30, 4 बज गया बा। अरे राम रे, साढ़े कस हो? उनका जिन जगावा जीजा। अरे जागा हाँ, उठबे यार। सारे को दाँ जगाए ना सकूँ, हमका घरे जाए के रहा है। का बताई? अरे जाया हुआ। कब आएन? नाही जीजा, अबे आएन ना। अरे भैया, 5-5, 6-6 घंटा होइ गया, कहाँ गा हाँ? अरे कतौ गा होइहैं, आइ जइहैं, अब हाट बाजार गा होइहैं, तई देर होइ जात है। चुप रहा जीजा। यार, मजे के समय होइ गया यार। साढ़ू भाई। का भा? पहुड़न तो घरा ना बना रहा, वही बन के का लखत हाँ बहुत ध्यान से। इनके होशे ना रहा जब आए हैं। तो हियाँ आया है साढ़ू के चौंक लेबे यार, दिमाग ना खराब करा कर, समझ गया कि ना? तो ओकर रोके रहे तो हाजमोला ले गया तो का कहा कि चौंक के आया है। कुछ बोले ना गलत, सब अब ना बोले ही। नाही, सब नीके नीक रामायण और का कहा थी गीता भागवत ये बाँचत रहा है, कहाँ कुछ उल्टा बोले है। मारा यार, तू जहाँ जात है यार, दिमाग खराब कर देते यार। का बतिया है? कुछ कही का? कहा का? पी के हमरे घरे जिन आवा करा, समझे कि नहीं? इनके बूढ़ा जौन आटे मार उकरत रहे, कहाँ गाँव के मनई हियाँ देखे लगे, वही छते से देखत आ, वही छते से देखत आ। तू यार जहाँ जात है उल्टा सीधा बोलत है। अब कहिए तोहार बहनोईवा ऐसे यार है, ऐसे का बताई? उसरी के रामायण सुनाई से। कहा थी साढ़ू, बुलावा चला जाए। देर होती है। सुना, पहुँच चली घरे, समय जानता है। बहुत उकरे फायदा ना है ना, जौन है नहुक बता दीन जाता है। अरे यार जीजा, लिया चला जाता, कहा था का निका बता देत, बता देत। और लिया चला जा, बाद में अइहैं फिर। यार, ओए प्रताप ओनहु साथे कतो चली गए यहाँ। आ तब से जौन टाबे आइन ना, आइन ना, अच्छा, 5-6 घंटा हम जानते हैं, होइ गया। कुछ फोनो ना लगत है? नाही, फोनवे ना लगा। ओनही अकेल के लगा रहबे करत मोबाइलिया, हमरे सबके मोबाइलिया कहाँ है? तोहरे ना है, प्रताप के है, ओनहु दोनों जने के फोनवा, रुका, हम लगाई, हम इतनी बेर से हमहू सोई गए, एको आखर ना बताऊ हूँ। यार, गजब होता है हमरे साथ। होत ना कुछ यार, का होए? रुका यार, फोनवा लगावत ही। बहुत चिंता हुई है। चाहते हैं, वह अभी स्विच ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The number you are calling is currently switched off. के जान पैसा चुक गो होई, बिना स्विच ऑफ, उनके फोनवा ना आवत, पैसा चुक जात जीजा। अब का हुई? हमका उल्टा सीधा जिन बतावा, अब हमारा मूड होता है खराब। साढ़ू, हो ये बहुत हुई ये नाटक। रुक जा यार, बहुत हुई ये नाटक हो, यार। बहुत हुई, अब यहाँ लगाओ गुहार आज हम। चुप रहा। हाँ। हम कहत ही, कहाँ गए सबेरे से, एका मतलब तू सब तो आज हुआ है का? नाही जीजा, हमका का कहा, हम तो धान निरावे गए रहे हैं। धान निरावे के जाए के मतलब का भाई? गई तोरे खिया यहाँ तो जौन ते गायब होइ गया, हाँ, उन्हों फोनो ना लागत है। रुका, उनका देखी सड़ुआइन के तो। वह हाल यही बहुत होई ये नाटक। ये सब कौन बात बहुत होई गया। चिल्ला जिन जीजा, धीरे धीरे बोला, पता नहीं का। उनका जो ना, उन्हों रख लिया अपने खिया। हम का करब उनका? हाँ। स्विच ऑफ है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। एक साथ है सबको मोबाइल स्विच ऑफ हो गया हो, हैं? कि सब मिली भगत किया तो आ सकता है। कि तो चार्ज ना रही होए, हम जानते ही। अरे दोनों जने देखा, हमका कहानी जिन बतावा सड़ुआइन। दोनों जने के मोबाइल स्विच ऑफ हो जाए। रतिया में आन्ही पानी आए ना, लाइटिया हमरे खिया ना रही होए सकत ही। कहो साढ़ू। हमका तू सही सही बताओ, बात का है? हमका जीजा कुछ पता ना भाई, हम रहे ना, हम धान गए रहे मेड़ छोले, मेड़ छोले गए रहे धान ही कहीं। अबे तक कहत यहाँ कतो गा हाँ, बाजार गा हाँ, ये हमका अलबी तलबी का बताओ? अरे वैसे मतलब अंजादत रहे बाजार उजार गा हूँ। बात घुमावे कोशिश जिन करा, जौन हो हमका साफ साफ बताई दिया। हम साफ साढ़ू भाई, तू का कहे चले हा, पहले ही बताओ हमका का कहे। अरे यार, हमहू कहे बात नहीं। कहाँ है? कालिया फोनवा कीन ना घरा से। हाँ। तो बात भय उनसे, बात भय कहीं की जौन आटे हम आए ही दीदी खिया। अरे हम कहत ही जमीन खा ये आसमान में उड़ा ले गए, हम कहत ही। हैं? जी, जी। ठीक है, आज नौटंकी हो जाए का मान के चला। हाँ, हाँ, गाँव को आज बुलाओ आज। अबे 2 दिन, 4 दिन ना बीता है, कम से कम कहाँ पे चला रिश्तेदारी फिश्तेदारी फोन कीन जाए, हुआं से मालूम पड़े। अरे इनके चक्कर में तो हमारी जिंदगी बर्बाद हो जाती है। चुप रहा यार। जीजा, हम हाथ जोड़ते हैं, इनका लिया चला जा, बस हमारी जान ला कि मरी है, बहुत बेइज्जती। अरे तू हमार मेहररुआ रह जा, तोहरे के यहाँ हम कभो ना उबाए। तोका दहिजरू क नाती खियावत रहा, केथा बरे मेहररुआ हियाँ हेरे आए बाटे। अब हमरा गुस्सा लागत है, जानत है कि नहीं? काहे तू उल्टा बोलती है? ए, का हियाँ मेहररुआ? काहे बरे न बोले? हमका एक चीज ही बतावा, जब हियाँ आ रही, तो वो तो बहुत साधु बनत रहन है, जौन तोहरे देवर रहा। हाँ, ओह दिन जौन टा हमका हुआँ बजड़ी खेत में देख लेहन तनिके तो दुनिया के उल्टा सीधा बोले रहे। आ हियाँ आज ई खेला खेलत हाँ कि जौन टा लइके चला गए। बतावत ही बाजार गए होइहैं, साग सब्जी ना लावे गए होइहैं। 5 घंटा बाजार जाइहैं, देखा फालतू बात ना कर। चला, आओ चली घरे। हाँ, चला, जा। चलता है, हुआँ का कहा थी बताओ। खियावे के नाही, जब रखे रहू। मेहरारू चली जाए, लुकुर लुकुर रखे रहू। दोबारा आउब ना, लिया जाए। कहाँ चली जाए मेहरारू? के कना तोहरे सारा कमी है। खियावत हाँ, ये देखा तो पी के चौंक के घूमत हाँ खुदे। पिया देत क्या तू ना? अल्लाह ताई। हाँ। साढ़ू रुक जा। एकर मतलब अपने पैसा पीथे। नहीं यार, तो मिली भगत क्या का? नहीं, हमार कौनो मिली भगत और का? तू जानत हो सब। हम कुछ नहीं जानित, कसमी किरिया हम नहीं जानित। कसमी किरिया ना है, एक बात जान ले, बात बहुत आगे बढ़ जाए। हम फिर साढ़ू और रिश्तेदारी न देखब। अच्छा, अब उनके तरफ होइ गया। उनके तरफ, उनके तरफ का, का वो हमार साढ़ू न बहन का? एके का मतलब बा? का जनी, साढ़ू हन कि न बहन? हे साढ़ू। कैसे न बहन? तुम पियाऊ खियाऊ बात लेके चलत है, उन्हें हम कहत है उनका फिर तू पियाऊ के नाम ले हो। चुप रहा यार। अरे, ये पिया देत यहाँ का यार? चुप रहा, गाँव के मनई बहिनी है, बिना मतलब के और बवंडर होए, ई होए के लग भाग गए, ये पिया वाली बात करे यहाँ, पियाऊ में ही इनका दिखात ही। जब तोहका पता बा। का पता बा? कि कहाँ लइके गा हाँ? कुछ नहीं हमका पता है, तू हमका फंसा देबे का अब? फंसाई के मतलब हम आज देखब, रिपोर्ट करब हो अब सीधा। नहीं, नहीं, हम 24 घंटा कंप्लेन होई, 24 घंटा बादे होई। 24 घंटा हम देखब, 24 घंटा के बाद जौन टे ना हम एफआईआर दर्ज करवाऊ। एक बार बता देते हैं। सीमा 24 घंटा के बाद चालू हो जाए, तू जा, हमका भाषण से हाँ, तो चालू हो जाए, देखे रहो, हम बता देते हैं भाई, जात ही हम। हाँ, जा। ये का मतलब आ? रिश्तेदारी में जो नाटे, नाटक ज्यादा बोल तू। चलाओ, चली, चला घरे चला। लइ जा यार, दूसर बियाह करब यार। परेशान। हाँ, बहुत होइ गया। दूसर बियाह कैसे करे? हाँ। अरे जा यार, नाहीं रखे के है। हाल यह है। शराफत के जमाने नहीं रह गया है वो। अरे यार, ये कौन बात कहते हैं? उल्टा बोलत नहीं है। पहली बात तो सीधा बता दे हो तू ना। हाँ? कहाँ गा, कहाँ ना गा, हाँ? एक दान कहा क्या बाजार गा है, एक दान। अच्छा वो हमसे तू सोई गया, हम सोई गए यार। न सोवा हो, तुरंत उठ के चला गया हो तो कुछ पता ही ना लागत। एकर मतलब आ इनका सब एक मिली भगत और का? कहे वही जो नाटे वो वैसे बाटे, न उनके कथा की बात चला। हुआ है। चला बताई। चला। एमे नहुक मिली भगत किया, हम जानता ही और का? समझे कि नाहीं? अब हम इनका दिखाई थे मजा। अरे हाल ये है। का भा? हुआँ बहुत बड़ा खेला के है यहाँ। का भा बताउबे कुछ? सब तोहरे बहिनी के कलाकारी है। तोहरे बहिन का? हाँ। सुना पहले। उन्हीं के कलाकारी है। तोहरे बहिनियौ जौन यहाँ ना, हाँ। वो उनके देवर प्रताप, दोनों जने गायब हाँ। और हम सबे सोचा अबहीं इतनी जून की आवत है, कब का गए हुआँ पहुँचे तो कहत यहाँ के जौन अटे, कतो गा हाँ। तो ये ना अरे तो गायब कहाँ होई, घर छोड़ के हम कहत ही, कतो गा होई घूमे टहरे। अरे भैया घूमे टहरे जात मनई 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा, 5 घंटा, कम से कम 6-7 घंटा होइ गया हुआँ हमका। बहिनियों को ना पता बा हमरे। कुछ वो कहत हम ना जानित। अब फोन लगाए दोनों जने का, स्विच ऑफ दोनों जने के मोबाइल। उनका का कहा थी, सड़ुआइनियो का और प्रतापो का, दोनों जने के फोन स्विच ऑफ बताई छा। एमा का समझे आदमी? पहिल बात तो सारी गलती हमरे बहिनिये बा, ये बहुत अपने मन का होइ गए। साढ़ू भाई। इनका का जरूरत रही कुल घूमे क्या? साढ़ू भाई। वो आत रहत हमेशा। हम गए थक अब। थक ना, रुक जा यार, तू शांति रह, अभी अपने घरे। नहीं, यहीं रहिए, कतो न जइहीं जब तक कि मैटर सॉल्व न हो जाए। अरे, कई दिन तोरे की हम पर हो। अरे यार, का ई घर नवा का यार? साढ़ू है, तू छोट भाई है हमारे। अरे ठीक है, लेकिन उनसे कहा था, हमका अकड़त यहाँ, यही से हमरे गुस्सा लाग है। वही प्रताप बहन तो का कितना बोले रहने को भुला गया। हम कहत ही, इतना बड़ा तू साफ रहा, इतना बड़ा बहुत बदगर रहा है, अपने आप का ऊ गिनावत रहा, का करे लग भाग गया भाई? अरे भागे, भागे, जिन बदनाम करा, भाग गए, भाग गए, कतो गवे होई जरूरत से। आखिर हमका ई बतावा, तोहरे जौन एकई बहिन बाटी, जेके देवरवा या, तो वो काहे बरे जौन टा हमका उल्टा सीधा तीन तिकड़ी पढ़ाई, एक दाएं कहीं कि कतो गा हाँ, वहीं आवत होइहैं, फिर बाजार गा हाँ, भाजी ओजी लावे। हमका पता होए ना रही अपने कारे बुद्धि का हम रखा बैठ रहे, तू लिया चला करे खेत में काम बैठ रहे तोरे लगा। अरे भैया, हम तो खेतवे में रहे ना, ती कौन बात अरे ठीक है हो। चला ठीक है, चला। ठीक है, जाए दे। चला। अब गलत आदमी तुम्हारा। ओए, अब एक बार में हाँ, चला, हो जाओ। हाँ।